खराब हो। ए बनरी, अरे, ये काहे खराब कर दी तोरी? ऐसे तो काटे को बोले ना ऐसे। हम जैसे काटे तू ऐसे काट। इसने मुझे प्यार करके फंसा लिया, बोला था मुझे गांव में लेके चलूंगा, मेला दिखाऊंगा, घुमाऊंगा, टहलाऊंगा, मेरे से गोबर उठवा रहा है। गोबर उठवा रहे हैं मेरे से, यही गाय भैंस के टट्टी सट्टी उठवा रहे हैं मेरे से। बोल रहे थे कि चलूंगा, तुम्हें घुमाऊंगा, तुम्हें रोज मार्केट ले जाऊंगा, रोज घुमाऊंगा तुम्हें। आज मेरे से गोबर उठवा रहे हैं, पता नहीं क्या। छी, कितनी गंदी बदबू आ रही है इसमें से। हाय मेरी किस्मत। कहाँ मैं मुंबई में रह रही थी आराम से, कहाँ मुझे यहाँ पे लेके आ रहे, मेरे से गोबर उठवा रहा है। छी। छी, कितनी तेज बदबू आ रही है इसमें से, गंदी सी। छी, कितनी गंदी बदबू आ रही है। कहाँ फंस गई मैं आके यहाँ पे? मम्मी, कहाँ मेरी शादी करवा दी है? हाँ, मेरे पसंद का था, लेकिन ये मेरे से गोबर उठवाता है मम्मी। हाँ, गाय की टट्टी। हाँ। बहुत काम करता है, इतना सारा खाना बनवाता है मेरे से, बोलता है इतना सारा खाना बनाओ, पूरा घर साफ करवाता है, झाड़ू पोछा। अरे, ए बैठ के लेक्चरबाजी करबी कि काहे खेतवा में ना आई? मम्मी से बात कर। अरे मम्मी से बात करा, पापा से बात करा, उससे हमसे का मतलब? खेतवा में काहे ना आई? 4 बजे से हम गए हैं, धान काटत ही, खेतवा में काहे ना आई? मैं? हाँ, नहीं, हम। में? हाँ, नहीं, खेत में ना जाबू, तू महारानी हो। खेत वेत में नहीं जाऊंगी। काहे? मैं खेत में नहीं जाऊंगी। चला खेते में धान कटाव, दू पहटा काट के आवा। धान वान मैं नहीं काटती। नहीं तो काव काटा तू? काव काटा तू? धान काटने के लिए मुझे यहाँ पे लेके आए थे। नहीं, तोहर आरती उतारे के लिए तोहका लेके आई ही। काहे धान कटाबू? बोले थे मेरे को घुमाओगे, फिराओगे। हाँ, धान कटवाओगे मेरे से। पहले खेती के काम, ओकरे बाद हम सब किसाने के लड़के आई, बिना काम किए ना। चल पहले चल। नहीं, मैं नहीं जाऊंगी। चल, कहा तही। मैं नहीं जाऊंगी। एक तो पानी न दाना काम ले आए, ओकरे बाद का नाम हो कि बैठी हो, एक का नाम खाली फोने में। एक कौनो काम काज के, दुश्मन अनाज के। काम एक सुबेरे से कर, खाली फोने में देखी तो बतियावत रहा तू। हाँ, इतने सारे काम करके अभी मैंने वो उठाए, क्या कहते हैं वो? क्या वो, क्या? गोबर। गोबर बहुत बड़का काम है, ये गोबर तो 5 मिनट का काम होते हैं। कितनी बदबू आती है उसमें से, 5 मिनट। अरे, तोका हम सेंट वाला गोबर लेके आवा, भैंसी के सेंट खियाऊ, कहे हुए गोबर हगे तब उ महके। एकदम दहिया में परफ्यूमवा मारा तू, नागिन नात। नाचता, चल पहले खेते में। मैं नहीं जाऊंगी। चल खेते में। नहीं, नहीं, मैं नहीं जाऊंगी। ना चलबी? ना। ना जाबी तई? ना चलबी? ना। हाँ? ये, हाँ, मैं नहीं जाऊंगी। मारे। मैं नहीं जाऊंगी। मुझे धान नहीं काटने आता है। हम सिखाए तोका ना। नहीं, मैं नहीं जाऊंगी। चल। धूप लग रहा है। धूप लग गया भाई। चल, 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 चल। ना चलबी? ना। तो चल, चल रही हूँ। मारने की क्या जरूरत है? चल रही हूँ ना। तो चलो ना। ना आइबी तई? आऊंगी। ना आइबी ना? आऊंगी पक्का, तुम्हारी कसम। अगर हमार झूठ कसम खाबू ना, कसम से मारा भी गिलहारा टूट जाता है। आऊंगी। आओगी ना? चल, हम चलते खेत में, तई जल्दी आओ। चलो, ऐसे से चलो, मैं आ रही हूँ। ऐसे ही जा भाई। आ रही हूँ ना? हाँ, चल, हम चल। एका एकरी हरामी कास मारो। कब्बे से कहे आवत, कहे चला तू आवत ही। चला तू आवत ही, अबे तक आई ना है। इतना धान काटे के बाटे। इनका का बताई, हम परेशान होइ गए हैं। हमारे माई बाबू कहा थे, "तू मुंबई वाली मेहरारू लेके आई है, भोगा, जवन हमार जिंदगी होए, आज तिनका हम बतइबे के। अरे, उ के आवत है? ओ, कितनी गर्मी है यहाँ पे। बाप रे बाप। इनका माई के देखा। आवा। आवा तू, हम तोहका बताई थे। कितनी तेज धूप है, कितनी गर्मी लग रही है यहाँ पे। आवा, आवा मैडम विक्टोरिया, तोहरे कमी रही। अरे, तै धान काटे आवत ही, का नाम है के नुमाइश में आवत ही? धूप लग रही है। धूप लागत बाटे त का नाम, हमरे धूप ना लगे, हम मनई ना है? तो तुम आदमी नहीं हो? हाँ, हम जानवर है, देखा हमरे दो सींग निकली बा। वो सींग तुम्हारी नहीं है, लेकिन तुम जानवर हो। जानवर है, जानवर है। हाँ, चल कर। हम नहीं तो। मुझे आता नहीं है ना काटना। आए, आए, पहले तो चल। धूप लग रही है मुझे। धूप लग रही है? हाँ। और चश्मा लगा है भाई, और रवीना टंडन के माई। हाँ? धूप नहीं लग रही है? मारू। चल। हाँ, मुझे नहीं आता, मैं नहीं काटूंगी, धूप लग रही है मुझे, घर जाने दो प्लीज। अरे, घर जाने दो। यहाँ बचाने ना आई तो। धूप लग रही है, हम पागल ही, हम काटत ही। काट। चश्मा निकाल, चश्मा निकाल, चश्मा। अब चल भाई, काट। जल्दी। इतनी तेज धूप है यार। धूप है तो नहीं तो अच्छा, काट रही, काट, काट, काट रही हूँ, काट रही हूँ, काट रही हूँ। काट रही हूँ, काट, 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 काट। तू भाई हो, का नाम है, ऐश्वर्या के नानी? उससे कम भी नहीं हूँ। अच्छा, ना बे, काट। चल, हम बताते कैसे काट दिया था। चल, तोका हम सिखाई। तुम बोले थे ना, मैं तो रानी बना के रखूंगा, हाँ, तो रानी धान कटवा रहे हैं। खेत के रानी रहा, तो वही खेती बाड़ी होत, भिखारन के खेती बाड़ी ना होत। रानी पहले काम करत, काम में समय। तुम धान काटने लायक लग रही हूँ मैं तुम्हें, आयो रे माँ। धान कटाने के लिए। काहे धान कटबू? तू तो काम में सारा शादी खातू। महाराजा की बिटिया हो। पहनती हूँ, देखो ये। तोर बाप खरीद ना दे, हम ही खरीदे ये खेती के साथ। मेरे पापा दे। हाँ, के है तेरे पापा? मम्मी। पापा दे। मैं मम्मी से बताऊंगी। हाँ, मम्मी से चल, बैठ, बैठ, काट। काट, काट, काट। चल, देख, पहले हाथ से ले, ऐसे काट, बैठ, बैठ। बैठ के? नहीं, ओलर के काटा, बैठ के काहे काटबू? हाँ, ओलर के काटा। ए, ए, मछरी मारे आई हो तू? तो मैं तो बोल रहा हूँ, ओलर के काटा। अबे, ओलर के काटा। मम्मी। काट, बैठ, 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 बैठ। बैठ। काट। चल, काट सही। हाथ छोड़ो। हाँ, हाँ, काट। हाँ, काट। ऊपर ना, नीचे, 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 नीचे। मम्मी, मुझे मार क्यों रहे हो? मारब ना, तोर आरती उतारब। आयो रे माँ। हाँ। मुझे खांसी आ रही, घर जाऊँ? हाँ, खांसी आवत तो अबे कोरेक्स सिरप पिया के भाई, परेशान जिन हो। हाँ। खांसी बहुत तेज आ रही। हम तोहर कला कुल जानी थे हम। हाँ। वो शाम को काट लेंगे ना। अरे हाँ। चल, हम तो कभी ना छाता देते ही खड़ा होके काट दिए। लाओ, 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 छाता लाओ, छाता लाओ। ओ, देखा कैसे मुँह बने नहीं, छाता ले जा। काट। नीचे से काट, पैर खराब होता है। पीछे काट जा। ऐसे। सुबह से कटती ने। मारो मत। मारब ना है बहन, ऐसे लतियाई तो का। पापा से बताऊंगी। पापा तोरे कान हम घरे से निकाल देंगे, हम कराना तई। खेती। पापा मुझे धान कटवाते, धूप में इतनी धूप लग रही है। चल कर, चल। काटा तुम मार, कैसे काम कैसे काटा तो देख पैर ना खराब हो। ए बनरी, अरे, ये काहे खराब कर दी तोरी? ऐसे तो काटने को बोले ना ऐसे। हम जैसे काटो तुमसे काट। ऐसे तो काट रही हूँ। हाँ? ऐसे काटो सही? कुल धनवा झरा जाए ना, तब हम उठाए पटकम मर जाबू। जियरा में? हाँ, जियरा निकल जाए, बस दिमाग मार खराब करबू तो। ये देखो, इतना काट। हाँ, हम देखा था कितना आधा पैरा, आधा फसल काटे हो। ये काट दिया था, तो पूरा कइ देबी। इतने अच्छे से काट रही थी फिर भी। हाँ, ते बैठ, बैठ, हम ए लग देख, ऐसे काट जाते हैं। देख, देख, ऐसे काट दिया। देख, ऐसे देख, हम बढ़िया से काटा जाता ना। ये, मैं भी तो ऐसे ही काटी हूँ ना, ये देखो थोड़ा सा ऊपर नीचे बस। हाँ, ऊपर में आयो रे माँ। वो दोनों हो जाएंगे। ऐसे काट दिया था, हाँ? देख क्या, हाँ? ऐसे कैसे काटा? बहुत अच्छे हो, पति हो ना? तो हाँ भाई। आप बहुत प्यारे हो ना? हाँ, हाँ। है ना? बहुत प्यारे हो ना? ना कि कहाँ बुखार हो गया है? हाँ, रच्चो बुखार नाहीं है। पेट में दर्द हो रहा है। हाँ। पेट दर्द हो रहा है। हम जानत है तोहर नौटंकी। सच में दर्द हो रहा है। हम जानत है, हमरा पेट में दर्द हो। बहुत अच्छे हो ना? हाँ, बहुत अच्छा है, लेकिन तोहर कोनो बहाना ना चली। हाँ, कुल हमारी बढ़िया है। का बोल रही, का लोग? वो क्या है? वो देखो, वो। कहाँ? वो। कहाँ? वो। कहाँ? वो। वो कहाँ? कौन? वो। थोड़ा आगे जाओ, वहाँ पे। कौन है? यहाँ पे, यहाँ पे, यहाँ पे। कहाँ, कहाँ पे? वो देखो। कहाँ? वो देखो, वो। वो आगे सामने। मैं नहीं जानती।